आए हम बाराती, बारात लेके जाएंगे भी तुझको। कौन है, कौन है ई बाराती में आया है? केकरे बाराती में आया है? कौन है? बंद कर, बंद कर ई बाजा। अरे चुलबुलवा के माई, अरे कहाँ गए? अरे मोटकी, ए चुलबुलवा के माई, अरे कहाँ चली गऊ? अरे हमार आधार कार्डवा लेत आवा, आधार कार्डवा। बिना ओकरे पर्चा ना दाखिल कर पाउब। अरे जल्दी लाओ, देर जिन कर, बहरे सब आए के खड़ा है। जल्दी लाओ, जल्दी लाओ। अरे हुआई देखा, हुआई देखा, हमरे पेटी में पड़ा होए, पेटी में। अरे जल्दी लावा, नामांकन करे जाए का है। अरे नामांकन के फार्म भरे का है। जल्दी लाओ। अरे देर जिन कर, लाओ आधार कार्ड। हाँ, जल्दी लाओ, जल्दी लाओ, बहरे सब खड़ा होके लखत है। हम हियाँ आधार कार्ड हेरत ही। यही बिना तोहका कल रात में बता दीन है कि सारा कागज हमार तैयार रखू। यार, ई चुलबुलवा के माई हमार आधार कार्ड हेरवा दीन है। अब कैसे हम पर्चा दाखिल करी यार, कुछ समझ में ना आवत है। एका बताए के रहे, बताए रहे कि हमार आधार कार्ड एकदम सही से रखे, पर्चा दाखिल करे जाए का है सबेरे। लेकिन ई कहिस नहीं, हम तुरंत हेर देब, तुरंत हेर देब हम। एका चुलबुलवा के माई के हम बताए रहे, लेकिन एकरे कहा, एकरे नींद लाग रही, पलरे भी खाए ली नहीं, खाए के सोइ गई रही। कहिस कल सबेरे हेरब। अबहिन जाए का है, तो सब बहरे खड़ा है, हम यहाँ बैठ के आधार कार्ड हेरवावत ही इनके साथे। का करी हम? अरे बनवारी भाई यार, आवा यार। राजू, का करता है यार? काहे समय लगावत है यार इतना? चले के ना है का? यार ढोल नगाड़ा खड़ा है सब, तू हेरत है आधार कार्ड। चला आवा, चला आवा। अरे भैया आवत ही यार, रुका रहा, तुसे तो डंडा डाल दीन हा। चले का है, चले का है, अरे हमहू के चले का है, बिना हमरे का करे तुसे कटहर छोले जादे हुआ। अरे रुका, हमका त आइ जाए दे भाई, काहे डंडा डाले यहाँ? अरे रुका रहा, बिना आधार कार्ड के कुछ ना होए। चला एतनी देरी में निकलू तो, निकलू तो एतनी देरी में। हम तो कहे बनावे लागू हमारे आधार कार्ड। चला, चला, लावा, लावा दे, जल्दी दे, जल्दी दे, देर होत है। बहरे चार आदमी आके खड़ा है, हम यहाँ कोठरी में घुसा ही। लावा, लावा, जल्दी लावा, जल्दी लावा। आए हम बाराती, बारात लेके जाएंगे भी तुझको। कौन है, कौन है ई बाराती में आया है? केकरे बाराती में आया है? कौन है? बंद कर, बंद कर ई बाजा साजा। कौन है ई बजावत है? कौन है ई सार कूद कूद के नाचत है? सुखवा, आउ तो सारे तहाय हम दांत तोड़ देब, खुरपा वाला। बंद कर। सार नाचत है। आया है अपने मौसिया का बराते, बारात लेके। बंद कर सारे, बंद कर। अरे वाह वाह, सुखे बेटवा, सुखे बेटवा, नाचे रहा हो, नाचे रहा। अब देखा चाहिए, नाचे रहा। आहा, आहा। का रे सुखवा, बंद करता है कि अब बहाय के जूता मारी ही तोहरे मुहना पे, बंद रहा रे। यही बंद रहा है, मुहना पे बहाय के मारी जूता सारे के, मुंह सारे के टूट जाए। देखा नाचत है का, आए है बराते। बंद कर, बंद कर सारे, तोरी सुखा की। बहाय के सारे जूता मारब, मुंह सारे तहार पाछे होइके, तोरी सुखा की। अरे बनवारी भैया कब आया हो? हम तो देखबे ना भई। कब आया भैया? चला आवा, चली जाए। सारे जब तू बना रहा पवन सिंह, नाचत रहा घोड़वन खान, तब आए है। तोहका सारे नाचे बिना हियाँ बोलाए ही, हैं? मौसिया, तुहू सा यार एक सारे के नाच देखत हा। देखे को जा, चला जा, नाचे देखिया भाई। छोड़ा ई सब नामांकन पर्चा उर्चा दाखिल के, बतावत हा, के करी ढोल नगाड़ा? इसी बिना सारे के हम ढोल ओल बुक ना करी। एनहन सारे ढोल पौते मन शुरू हो जात हैं। अरे बनवारी बेटवा यार, जब तू घर में घुसा रहा तो हम कहे तनिक मनोरंजन हो जाए, तनिक बाजा बजवावे लगे, वही तो सुखवा लागे नाचे लागे साहब, तो फिर मजा आवे लाग। चला, चला, चला भैया, चली जाए हो, ढोल वाले, सुखवा, चल, चली जाए, चली जाए, चला भैया, नाच गाना बंद, चला भैया। बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। कोई नहीं है टक्कर में बनवारी भैया के चक्कर में। बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। बनवारी पांड़े जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। अहो बनवारी पांड़े, ए बनवारी पांड़े, कहा तो यार बेटवा का बारात लग जाता है यार, नेवतवा ना जा यार, हमरे के तो खाई नहीं रहा, खियावत ना है यार। हाँ बनवारी, ए बनवारी पांड़े, यार पैसे हम तो बरतिया लिया चला यार। कहो हरिराम, यार तोहका हम बतावत ही यार, जब तू भुलाई जात है भैया, तो काहे घरे से निकल आवत है? ना तो इनका देखा भैया, ए चड्ढीन में भाग गया है, चड्ढीन में। ये देखा कितना भुलक्कड़ है। ए भैया, एक नंबर के भुलक्कड़ है। बतावा इनका हम देखात ही बेटवा का बारात लइ जात। हरिराम, तई निचवा देखा भाई, निचवा। तई के जा हियाँ से भागा। नहीं तो बेइज्जती कराउबे हमार। जा, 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 जल्दी जा, जल्दी जा। पैंट वैंट पहिन के आवा यार तू यार। मारे यहाँ एकदम बेइज्जती कराए है। अरे राम हो, अरे यार बनवारी यार, तू तो यार हमार पूरी बेइज्जती करा देहा यार। अरे राम हो, भूल गए पैंटवा पहिने के। बनवारी भैया, बनवारी भैया, बनवारी भैया, हमका माफ कर दिया। अरे भैया, जा दे हो। अरे, अरे अब बाद में करे, पहिले चला, चला पहिले। अरे चला पहिले नामांकन कइ के आई कि यही खड़ा रह गया। सुखवा, लगा जयकारा, चल बढ़ाओ रैली आगे, जल्दी चल। अरे जोर से बोलो जिंदाबाद, भैया मेरे जिंदाबाद, बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। जब तक सूरज चांद रहेगा, बनवारी भैया याद रहेगा, बनवारी भैया जिंदाबाद। अरे बनवारी बेटवा कहाँ चुनाव जीत गया का? लेकिन अभी तो वोटिंग ना है। अरे कहाँ बड़ा खुशी मनावत जात है भैया ढोल नगाड़ा के साथ। आ सुखवा कहाँ बे, कहाँ जात है? अरे बेटवा, का भवा हो? अहो छेदी काका, हम तो सोचे यार तू मर उर गया, लेकिन अबे जिंदा है। कहाँ रहा इतना दिन, देखाने काहे नहीं? तोहका पता ना है, जात ही नामांकन करे, पर्चा दाखिल कराए। अरे चुनाव लड़त ही यार, तू तो यार एकदम भुलाई गया यार बनवारी पाड़े का। आवा चला चली जाए, जल्दी आवा चली जाए, पर्चा उर्चा दाखिल कइ के आवा जाए कि। चल आवा, काहे देर करता है? सुखे, छेदी काका लिया आवा हो। ए बनवारी बेटवा, काहे चिंता करता है यार? ऐसे थोड़ी मारब, तोहका चुनाव जिताए के मारब कि हमार वोट तोहका सबसे पहिले पड़े। तू चुनाव जितबे बनवारी बेटवा, ऐसे थोड़ी मारब। चला आवा चली जाए। चला, कहाँ चलबे? नामांकन कार्यालय? हाँ, चला आवा चली जाए। बनवारी भैया जिंदाबाद, जीत गए हैं, जीत गए हैं, भारी मतों से जीत गए हैं, बनवारी भैया जिंदाबाद। अरे सुखवा, मार खाओगे का? अरे कहाँ जीता ही बे? सही से बोल। पता ना का सार अंट बंट बोल देता है, जीत गया है। अबे कहाँ जीता ही बे? सारे मार खाओगे फर्जी। चल, चल सारे जल्दी। सुखवा, सुखवा, पहुँच गए हैं कार्यालय, कार्यालय पहुँच गए हैं। हव के जयकारा लगाओ, नारा लगाओ, ढोल वाले, बजाओ, बजाओ, चाप के बजाओ, हव के एकदम जनाई जाए कि बनवारी आई गया है, जगह एकदम खाली हो जाए, सीधा जाई पर्चा दाखिल करी की। बजाओ, सुखवा, जयकारा लगाओ, नारा लगाओ एकदम, भौकाल, भौकाल टाइट कर दे, सब जाने कि बनवारी आए हैं। अरे हव, हव, खूब तेज बजाओ, ढोल वाले, हव के रहा, हव के रहा, बिना रुके हव के जाए एकदम की। अरे बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। कार्यालय खाली कर दो, बनवारी पाड़े आ चुके हैं। हटो, हटो, सुनो, सुनो, जिंदाबाद, जिंदाबाद, बनवारी पाड़े जिंदाबाद। तू सारे फिर उल्टा बोला, फिर उल्टा बोला। अबहिन सारे चार डंडा खवाउबे, भाई सही से बोले कोई बोल रहे तो चुप हो जा, जिन बोले, बोले जिन सारे। सारे कहा था कार्यालय खाली कर दिया, अबहिन सारे पुलिस वाले आके चार डंडा मारिहैं तो खाली कराउबे तोरी सुखा के। सही से बोल सारे। बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। भैया चला, चला अंदर चला, अब पर्चा उर्चा दाखिल करबे कि यही हमारे जिंदाबाद करा देबे। चला, चला अंदर चलबे कि अब। तिवारी और मौसिया, ढोल वाले, छेदी काका, सब जने यहीं रुका, 5 मिनट रुका, 5 मिनट में फार्म है तो भरे का है, फार्म भरा है साइन करके, लप्प दे आवत है, ठीक है, 5 मिनट लिखा, 5 मिनट रुका तुसे, बस या, यूं गए यूं आए, तो लड्डू उड्डू बने का है ना, चला, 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 रुका रहा 5 मिनट, यहीं आवत है। A few moments later. तो भैया पर्चा दाखिला होइ गया है, कार्यक्रम समाप्त। अब चलते ही बांटे लड्डू, जना चार आदमी जान जाए कि बनवारी पर्चा दाखिल कर चुका है। अब बनवारी के वोट दीन जाए, नहीं तो अबे तक सारे कोनो अब भरोसा ना करत रहे कि बनवारी चुनाव लड़त है। अब लड्डू बांटे के बाद सबका पता चल जाए। का रे सुखवा, हमार टोपिया कहाँ रखे बे? उही छोड़ दे का बे? दत्त तोरी सुखा की, तोहका सारे हम यही बिना पकड़ाए है। सार हुए छोड़ दिहिस यार भैया टोपिन। चल ले, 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 पकड़ लड्डू खा, पूरे गांव बांट, सबका बता दे बनवारी पर्चा दाखिल कर चुका है। अरे भैया लावा, लावा, हम तो खाए बिना एकदम तैयार ही। लावा पूरे गांव में बांट देब, बता दे बनवारी भैया लड्डू बांटता है, पर्चा दाखिल कर चुका है, यही वजह से लड्डू बंटता है पूरे गांव में। भैया कै कै ठी देखा, एक एक ठी की दुई दुई ठी? अरे नाही सुखे बेटवा, एक एक लड्डू पूरे गांव में बांटा, नहीं तो बनवारी बेटवा वैसे चुक जइहैं हो। एक एक लड्डू बांटा। लावा पहले हमका चेक करावा कैसे यहाँ लड्डू जा, कौन वाला लड्डू जा है। बनवारी भैया के लड्डू की जय, हमार मतलब बनवारी भैया की जय, जय बनवारी भैया। लड्डू खाओ लड्डू। तो भैया अबहिन के एपिसोड में बस यहीं तक। जौन भैया कल के एपिसोड होए वाला है, इतनी तगड़ी, इतना तगड़ा रहे कि भैया पूछा जिन। अब बहुत तगड़ी कल के भैया वीडियो होए वाली है। कल के वीडियो भैया जरूर देखिए, चाहे जौन हो जाए, सारा काम धंधा छोड़ दिए, कल के वीडियो भैया बहुत ही खास होए वाली है। तो भैया मिला जाए अब कल, कल का एपिसोड बहुत ही तगड़ा होए, कल जरूर देखिहैं। तो भैया अब वीडियो अच्छा लगा होए तो लाइक कर दिहैं, चैनल का जरूर सब्सक्राइब कर लें, ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो देखे बिना, ऐसे भैया रोज मजेदार कॉमेडी आप तक पहुँचे। तो भैया मिला जाए कल, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।